ये का कर? मोबाइल देखा था? मोबाइल देखा था? मोबाइल देखा था? और का हाल है? ठीक है, छोटकउआ के हमरे देख्या का कतहूँ? हाँ, देखे त वहीं आए त रहन, वही शायद पछोरवा गा है, सोवे गा है का? सोवे गा है? हाँ, कहत रहन, हमरे अंघई लागे, हम गा है पछोरवा। उनका ससुर का आलू खोदे कहे है। हियाँ एक सोवत, हाँ? आवा ले, बैठा, चाय साय पी ले, तो जाया। चाहिए बेचत है का? हाँ। लावा दे दे, गरम यहाँ के सबेरे के? एकदम गरम बा, बैठा। लावा पे। लावा बेटवा। ला दादा, खाइए पिए। गरम यहाँ है? एकदम गरम बा। गरम ही है, ऐसे तो चाय या पानी। ये एकदम गरम रही, कैसे तू हाथ धोवता? अरे, आज देखा था, पानी लाया है, चल तई देखी ओका, हाँ, चाय जा पियावता। देखा। चाहिए पैसा मन का खतम लिख ले, वैसे देब ना। ठीक है, ठीक है। ठीक है, चल तई देखी थी ओका, हाँ, लुइया चला। का। उनका ससुर का हुआँ आलू खोदे के सबके उर्द बोए उठी है, एक एक बित्ता जामी आया है, हमारे बोई नहीं गया है। यहाँ एक सोवत हाँ। चली देखी त बताई। ये का करता रे? मोबाइल देखत यहाँ। का भा बाबू? ई अलुइया के खोदे रे? बाबू, घाम होइ गवा, अब कौन आलू खोदब्या? मतलब सबेरे खोदे कहा सोवत रही है, दोपहर भाई खोदे कहा तो घाम होइ गवा, संझा के भाई संझा होइ जे, खोदब्या कब अलुइया तू? खोदी जे का रोज खोदत तो ही सुबेरे आधी बोरिया। दुनिया के उर्द बोए उठी बाटे, एक एक बित्तक जाम गया, फुलात गया है, हमारे अबे बोइन नहीं गया है। बोइन नहीं गया है। ये मोबाइलिया में का करता है? कुछ ना करते हैं। कुछ नहीं करती यहाँ। लाग कि ना इतना तेज? चल के चप्पे आलू खोदा। सबेरे आलू खोदे कहा, गाँड़ बाइक सोवत रही है। 1 घंटा होइके भेजे आलू के खोदे। चल के चप्पे। रोज रोज हमारी ठेका ली नहीं का? चल के चप्पे आलू खोदे, जबान लड़बे तो एक कंटा देब। एक कंटा देबे। बड़कऊ तो कुछ ना कहते देखत ही। जब देखा हमाइन के चिल्लात रह ब्या। जितने हम सोची तो सम्मान करी, उतने ज्यादा तू बढ़ जाता है। भाई, एक लाठी देब, मुँह जबान लड़बो। जा सीधा खोद आलू। जात ही। भैया से। दुनिया को तो बोए उठी है, ये जबान लड़ावत के मोबाइल देखा बस। सही कहा था आदमी, सठिया था तो हूँ अब। अरे तो भाई ना, भैया, भाई, भैया। जात ही। आलू खोदे के नहीं, एक बिस्सा आलू खोदे में महीना भी लागत है। खेतन में देखाए पड़ू सीधा। हाँ, नहीं हुआ मोबाइल देखे लागा। चलते देखित बताई सारे का आलू खोदत ना का करता हुआ। तू ससुर अबे मोबाइल देखत यहाँ। जा आलू खोद। जब देखा चिल्लाते रहत यार। मोबाइलिया देखा, छुट्टी मिले तब ना काम होए। जा तो ही। मोबाइलिया देखा, दिन भर मोबाइलिया देखत हन। चले रहा खेतन में दिखाई पड़े। जब देखा हमइन से काम करवावत रहत हन, एके मतलब ना हम घरे में बैठा ही थे, हम कुछ सब काम हमइन करी। बड़कऊ पैसा का कमाता परदेस में, उनका कुछ ना कहिए करे का। 4 दिन में आए बाटेन तो कुछ करे के ना कहा। घरे पर रहे कोनो इज्जत ही नहीं है। जब देखा सब काम हमइन का बताए रही है, एका करे का, ओका करे का, सुबेरे उठते में भैंसी क चारा द्या, पानी द्या, धान करा, एका करा, जौन काम है सब हमइन का बताए रही है। घर में रहते एका मतलब ई ना बाटे कि हम पैसा ना कमाते, ई सब काम हमइन करी। और परदेस में चार रुपल्ली का कमाता, उनका कुछ न कही। घामे घामे कान हमर जर गइल, चाम ले ले अइता किरमिया गोराए वाला। का जानी कौन आलू बोवत हन? मेहनत करावत हैं बेमतलब, न एको आलू निकरत है, न कुछ निकरत है, मटर ऐसा आलू निकरत है। बिया लइहे नंबर 1 के जब लावे जाइए, खाद दइहे, नेट पर देख के मंगाए के बुढ़ऊ दइहे खाद में। और कुछ नहीं, मेहनत करवावत हैं बस। या कौनो आलू आटा? दुइ जने चला गा परदेस, हम कहीं मटक के मरे भी न छोड़िया। है यार, पियासो लाग गया, थकाई लागत गया, न एको आलू निकली, न कुछ हो दिया। पान डुनई खोद डाए, एको किलो आलू नहीं निकलत गया है। का जानी कौन आलू बोए, न पेड़ी चढ़ावे कहा, न कुछ कहा। मेहनत इतना करत हन, होत कुछ नहीं। हर चार दिन के जिंदगी बगले से लगाए चला, हर चार दिन के जिंदगी बगले से लगाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए चला, दुखवो में सैया। मोबाइल देखा था? मोबाइल देखा था? मोबाइल देखा था? का करता है? मोबाइल देखा था यो? लाग गवा। जब देखा तब मोबाइले देखिए दिन भर। महुआ ना बाट बहुत कंटाप दे भाई कान के नीचे। लाग नहीं। हर बोट ली। कितना आलू खोदे यहाँ? देख ले जौन खोदे आई। ना आलू निकले, ना कुछ निकलत जाए। आलू खोदे भेजे बाटी। भाई, ये चार आलू खोदे यहाँ। निकलते ना, का करे डोड़िया देखता, कहीं खोदे यही। सात डोड़ी खोद डालो तो 1 किलो आलू नहीं निकलत बा। कहीं कौन आलू बोए बाटे? कैसे खोदा ता निकलते नहीं ना। हाँ, तो साफ साफ का खेतवा हमसे तो गुदरिया खोदवावे चाहता। पूरा खेत खोद दे, 2 किलो आलू नहीं निकलिया। खोदा सहूर होए के चाही। सहूर होए के चाही। खोदे अउबे ना के बिना खोदे आलू नहीं निकरत। दिखा दे तुहिन खोद के फिर एक ठी। हाँ, तोका काम ना करे का? हाँ, हमरे इतना जांगर हो तो तोका कही? हम खुदे कह ली, ठीक है? हाँ, जब जांगर ना है, दूसरे को दर्द समझा करा फिर। तोहरे कितना रहे, एक एक दिन में पूरा खेत खोद डावत रहे है। नहीं, तो बेल फोड़ डावत रहे मुड़े से अपने। और का, 6-6 फीट दीवार ऐसे कूद के फांद जात रहे है। कूद जात रहे। तोहरे कितना रहे तो? अब कूद के दिखावा। तो अब कहाँ से कूदी, अब उमर ये 6 फुट दीवार कूदत है, एका मतलब तो लौंडियाई करत रहा जवानी में। 6 फुट दीवार कूदत है। अरे यार, ये तो कैसे उल्टा पुल्टा होता है, ये कुबरिया से कुबरी देव। लौंडिया ही करत रहे। खुदे कहा था करत रहे। तुहिन तो कहा था। कहा था। ढेर पंचायत जिन कर, आलू अच्छा का पूरा बोरी में भरा, हम खोदत ही। ससुर आलू खोदत यहाँ, यहाँ। चिल्लाबे बाबू, हम चला जाब घरे, बता देते हैं। घरा का कटहर पाका है? घरा चला जाब्या। एक काम कर, जौन खोदिया का भर ले, चला घरे, ठीक है? ऐसे चिल्लात रहबे ना, तो हम भाग जा परदेस, अकेले इठिया रहा फिर। परदेसवा में बहुत मजा आवत है, हुआँ को, बहुत मजा आवत है। ठीक है? तो उनका तो नहीं तो कुछ कहे ना कहते हैं। हुआँ अपने खनवा वनवा सब हम कहते तो उनका तो नहीं कहे कुछ ना कहते हैं। बैठे तो हाँ घर में, मेहरारू का होता बैठ के। हुआँ बने बने पावत है, हियाँ अघाई के। हमारे बतिया नहीं सुनता। का सुनी? वो तो इसने मेहरारू का घर में बैठ के उनका ना कहबे कुछ। अरे, अब 2 दिन बिना आए हैं तो 2 दिन बिना आए हैं तो। बस ये है, कोई पैसवा कमाता, हम पैसवा भाई नहीं कमाता ही। पैसवा नहीं कमाता। परदेसवा में सोचा था कि सब मजा करते हैं, मजा करते हैं। कम से कम चिल्ला से छुट्टी मिली है, जौन दिन रात चिल्लाता, तो ये खोपड़ी खराब कर देते हैं। बना बनावा पावत है, चार थरिया खाए के असाध भवा बाटेन। ये निहा दिया कि उतना करत ही। करत है। और उनका जाके पहले पूछ ले कर परदेसवा में कैसे रहत हैं। खाए तो ताना ऐसे मारा था जैसे राजभोग तो रसगुल्ला खवावत होता हमका। नहीं। वो दाल भात चुरा चुरा दे देता, वो दाल भात रोटी, दाल भात रोटी रोज रोज खात ही। बात तो ऐसे करता जैसे रोज पनीर बनती है, मटर बनती है तोरे घरे। नहीं, मलगोब्बा बने। मलगोब्बा बने। सरक के तरई खा लिया। लग जा। जब देखा तब चिल्लात रही, जितना करत है उतने चिल्लात रही है। चिल्लात नहीं, सब का करबे? आलू ये कहे आलू खोदे, हाथे में आलू आवत है, इतनी खोदे यहाँ। बोरियो देखे बिना लाया है का? भरत ही, तू तो यार ऐसे चिल्लात है। यार, यही तो है। तो काहे चिल्लात है जब करत ही सब कमवा तो? अच्छा, का भर ले, चला आवा घरे, बताई। बताई। नौटंकी के यार। नहीं, जौन बताओ भाई, बता दे, घरे कुछ बोले जिन, बता दे। कैसे फटही बोरिया तू लाया है? अगवा से भरत जाए, पिछुआ से गिरत जाए। अपने तो लइके आया कुदरिया के सथवा। कुदरिया के अपने तो लाया कुदार, बोरिया कहा लइ जा खोदा। हम कुदरिया के ला रहे, बोरिया नहीं ला रहे हैं। शांत रहा बाबू, तो आया लुइया पहुँचे घरा बस कैसे हो? ई कुल आलू भियान खोद उठे के चाही, ठीक है? एमा बोए का उर्द हमका। मशीन ना हुई जाबे, 2 दिन लागे एक खोदे मा। अरे भाई, भाई, 2 दिन यार, कैसे 2 दिन लागे ई? कहा तो खोद के दिखावत पता चले। तोहरे बैठे बैठे ज्ञान देख, हमहू दे सकी थी। ज्ञान दे बाबा, कई दिन में, ई बतावा पहले का कई दिन में खोद देबे, सीधे सीधे बतावा। सीधे सीधे बतावा। कोनो मजदूर ना हो, एक सीधे सीधे ठेका ले ली, कितने में खोदब? मजदूर के सींग पूंछ नहीं होता है। सींग पूंछ ना, हम ना काहे? ये साल आलू वालू खोद दे, उर्द सुर्द बो दे, ओकरी बाद हम निकलब परदेस। हम तो डांट ना सुन पाऊ रोज रोज यहाँ। परदेस में जब वो रोटिया ओटिया हथवा खुदे बनवे के पड़े ना, तब मजा आए। मजा आए, मजा आवे चाहे कि ना आवे, लेकिन ऐसी छुट्टी मिली रहे, दिन रात चिल्लात रहत है। चिल्लात रहत है। चला, ओका भर ले, चला। खोद चुका है, तोरे बस का नहीं ना, मनई के खोदावे के पड़े हमका। हाँ, तो खोदा ले, चिल्ला ना फालतू। जब देखा तब जितनी का आलू नहीं, उतने की मजूरी दे दे भाई। चलता ही लेके आवा। उठा दे का? कितना गढ़ू बाटे। अच्छा, चल। बहुत ढेर खोद ले है यहाँ।